ए मंगरू भाई। का भैया झगड़ू? अरे अघोरिया करावे तो कुछ मिले उले ना? का मिलाला यार, तनी दिल के शांति मिल जाले, दू ठे परिवार बच जाला। आ कौनो खुश होने तो 1000-500 दे देने, तो साड़ी दे देने, मलकिनिया हमरे वही में खुश रहे ले। अरे भैया। हाँ। भैया। भैया खुश रहा, खुश रहा। के हुआ भैया तू? भैया हमला यही है। हाँ। मामा घसेटू आए है। अच्छा, अच्छा। हाँ, हम एक बियाहे बदे आए भैया, सुनी बड़ी अगुवाई तुसे करत जार भैया। नहीं, नहीं भैया, हमने देखा, हमने का जोड़ी देखा, अगुवाई बदे एक नंबर ये भैया। हमार बियाह हम सोचत बाटी वही मधुबन के ओरे कराई देता है। मधुबन ओरी तो एक ठे मधुबन के अगवा बलिया पड़ाला। मधुबन के अगवा में मर्यादपुर गाँव है। हाँ। मर्यादपुर? हाँ। हाँ, तब? वो रघु का बहिन है क्या नहीं है? रघु बहिन? हाँ। तो वो हम सोचत रहे हैं, वही मर्यादपुर से बरतिया उठा तो चला जाता बुराई गाँव में। हाँ? हाँ, बुराई गाँव में। बुराई गाँव में? हाँ। तो बुराई गाँव बहुत दूर बुराई सुने के बहिन का तो बहिनिये सब बियाह करा देता। देखा, दू लड़की दुई ठे हैं। हाँ। हाँ? हाँ। ए, जब मंगरू भैया। हाँ, जरूर। एक ठे तो जौन बतियौला, उ बतौला है कि नहीं, उ रघु का ह, हाँ। आ एक ठे बलिया में ह, हाँ। हैं? त बलिया वाली ठीक हमें लगत है। बलिया वाली? आ जैसे तू भैया, झगड़ू हो। अच्छा, ई बतावा, तू करे ला का? हम, भाई, हम रिक्शा चलाई थे। अच्छा। हाँ, रिक्शा चलाई थे और सझवा कहीं दतुन लिया, दतुन उतुन बेच लेई थे। कमाई लेला 100-50? अरे, हम 150 रुपये कमाई ले। तब तो बहुत है यार। हम सोचत रहे भैया, ऐसा बात है ना, हाँ। हमार बियाह वही बुराई गाँव में पुलिस कराई देता है। तोरे गउँवा में कौनो ना है लंगड़ लूस? काहे मिल है? तो वहीं पार कर दा। हाँ। अरे यार, झेल पाई? अरे यार, तो अपने के बियाह करौले से मतलब है। झेलू पाई? हे भैया, ऐसा बात है। हे भैया, झगड़ू मंगरू हो। हाँ, जोरत है भैया, ऐसा बात है, हम 10-10 हजार रुपये तो ऐसे दे दे भाई, हमार निगाह में बुराई बहिनिया से कराई दे। बुराई तो बहिनिया के तो बियाह हो गयल, फिर कैसे बियाह होई? ये हमार बात है भैया, हम पता पाए, हमसे मदन मास्टर बताए रहे ना। मदन मास्टर का बताइए, वो अपने चक्कर में आऊंगा। अरे, अपने बहिनी बियाह करी, बुराई।